तोहसे ही कहत बाटी, तू फाट जा तू, हम यही में समाई जाइत। रोज रोज के काम से हम कचुआई गयल बाटी। रोज रोज उहे काम, झाड़ू लगावा, बर्तन माजा, पोछा लगावा, खाना बनावा, कपड़ा धोवा, नहा, एकदम से ई कुल काम से हम बहुत परेशान होइ गयल बाटी। हाँ धरती माई, जान लिया, मनुष्य के घरे ना हमार जिंदगी बेकार में दइ देहने भगवान, हमरे खटनी नाई कैली होती बाय। अगर गलती से हमें मनई के घरे जनमवा दइ देहने भगवान, त का करे हमें माझिल साझिल छोट पोट बनाई देहने? बड़ी जेठान बनाई के भेजे के चाहत रहल है, ताकि बड़की जिज्जी की नाईं हमहू पूरा घर परिवार पे राज करे होइत बैठे बैठे। यहाँ तो जवन सोच के आ रहली है, एकदम से हमार जिंदगी पलीती होइ जात बा काम करत करत। सोचले रहनी चलब ससुरे में, आ आपन राज करब, आराम से बैठे बैठे खाब, आर्डर पे आर्डर फुरमाई के। यहाँ तो अइले के बाद एकदम से हमार जिंदगी नौकरानी की नाईं होइ गयल बाय। आ का बताई तोहर लोगन से बहिनी लोगन, अकठी हमरे सासु बा सासु, सासु नाई कंटाइन है कंटाइन, ओके जाने कौआ हकनी एकदम कड़ाकुली बाय। उ अवरो जियब दुसवार कइले बाय, पता न काने कहिया मर के ओर होई, पूड़ी छनाई के पूरा गाँव में खियावे के मिली। सहरे के रहवैया रहनी, अब अपने मइया दादा के का बताई, अपने करम के दोष देई, अपने जिंदगी, अपने किस्मतिया के लइके हम झंखी यह दिहाती में फंस के। अब सहरे में हमार बियाह भयल होत, त खूब जींस टॉप पहिन के, छल्ला काट के, पर्स टांग के घूमित। आ दिहाती में पता न कानी कहिया 5 मीटर का थम्हाई दिहे बाटे लुगरी बरताना। अब एके दिन भर सम्हारी की काम करी। आ पता न कानी कौन यहाँ का रीति रिवाज रूल बाय, झोंटा एको दाई नाई खुले के चाही। एतना हमें अपने बरवा की स्टेट उस्टेट करवाए के, एकदम कलर मेटोटर करवाए के आयल रहनी है गवने। बतावा कवने काम के, जब दिन रात यह लुगवे ओढ़त बीतत बाय, हमार बार देखाइया नाई देत बाय। कवनो काम रही त, ए छोटका, ए दुलहिन, घुघुट काढ़िला, लुग्गा से तोपि लिया। हाँ, बाहरे मत जा रोडे वर, नहीं त गाय के लवंडा निहारि लीहे। हाई होई जाई, बजारे मत जा, दुलहिन बुलहिन के नाई बजारे जाए के चाही। कुल काम पे रोक लगइहे, आ जब काम करावे के रही, त मार घर से लइके रोडे ले झाड़ू लगवइहे। जैसे लागे कि हम बहू रानी नाई बाटी, सफाई करनी वाली बाटी। ए छोटका, तनी सौकेरे और उठ जायल करा, अब एतना उजियार होई गेल, तू का अपन मुँह गौआ भर के लवंडवन के देखावे चाहती बाटू? आ? ए दुलहिन, हम बताई देत बाटी, ए छोटका हमारे, तनी सौकेरे में उठ के अंदरिया में झाड़ू लगाई लेवल करा, रोडवा पर की मनइन के आना जाना लगी जाला। ठीक बा हमार बड़की जिज्जी। हाँ छोटका, ई नीक लक्षण नाई मेहरारून का बाय कि 8-10 बजे सुति के उठे। मेहरारून का मतलब बा 4 बजे भोरवई में उठी जाए, जेतना अगना दुआरा झाड़ू बहारा रहे कुली काम निपटाई लिए। हाँ, भिनौ खोत होते। और हाँ छोटका, तोहरे बारू जन के नाश्ता पे परेठा लगाला, आ हमें तनी कॉफी बनाई के सौकेरवा सौकेरवा भेजवाई देवल करा, और अम्मा बाबा की चाय बनाई के दे देवल करा, आ जौन तुहे नीक लगे अपने बनाई के खाई लेवल करा। तब आराम से खाना बनावे छोटका। ठीक बा हमार बड़की जीजी, बताई देहलू, नीक कइलू, सबका पसंद, अब बनाई के दे देत बाटी। देखा अबहिन तू नई नई बाटू, अबहिन तुहे अइले घर में चारिये दिन भयल बाय, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे करिहा तू। जेठानी हईन कि हमार माई भइल बाटिन, आइ के मार हुकुम पे हुकुम, आर्डर पे आर्डर फुरमावत हईन। हाँ, उहे त दिक्कत बा कि अबहिन अइले चारे दिन भयल बाय, तब नाई कुछ बोलत बाटी। आ जब बोले लगब ना, त तोहार लोगन के नाको में दम लगाई देबे। हाँ, नहीं त एकदम से जैसे लागत बा हम होटल पे काम करे वाला लौकत बाटी, एतना सबका फुरमाइश बना बना दे पाइबे। मतलब ई नाई एको दाई पूछ पौनी कि तोहरे बनावे आवल कि नाई आवत। का बताई बहिनी लोगन, जे नैहरवा में कहियो बनाए खाई लिए होई, ते आज उहे काम दिए ते। अपने नैहरे में हम कहियो बनैबे खइबे नाई कइली, अबहिन हमरे गैस झरावे के ढंग नाई बा, ते चूल्ह लोग हमसे जरवाई, त बतावा हम चूल्ह कैसे जरा पाइबे? अरे जेठान हिन तेने सिखावे के पहिले चाही। का मोटकनवा, का समझावती है छोटका के? ए झिनकुआ का पापा, उहे सिखावत पढ़ावत बाटी, ताकि यह के माहौल में, यह के गाँव में के रहन सहन में ढली जाए छोटका। ई छोटका, छोटका पता न कान का लगौले बाटिनी, हमार ना दखिनहा है त दखिनहा नाई कह पावती बाटिनी। का भइल हो हमार छोटका, तुहे कौनो परेशानी बा? नाही जिज्जी, काहे कौन परेशानी होई? हमार बड़की जिज्जी कौनो परेशानी नाई बा। तोहर लोगन चला, अब हम बनाई के लेके आवत बाटी, पहिले दुआरवा झारी लेवे द्या। कुछ भी होए हमार भइया लोगन, लेकिन त हमार छोटकनवा बड़ी नीक बाय, बड़ी चटकोरी लागती बाय। मोटकनवा त तनको नीकी नाई लागती। का बताई भइया लोगन, अपने भाइन के मेहरारून के नाई निहारे के, लेकिन त का करी, ई निगहिया जवन बा दौरी दौरी खोजती बा छोटकनवा के। नहीं त भइया लोगन हम एको क्षण घरे रहबे नाई करी। जब से ई हमरे छोटकनवा बियाह के आइल बा घर में, त हमार घरे में रहे के मन करत बाय। का हो झिनकुआ का पापा, आजकल बड़ा घरा के फेरी लगावत बाटा? का बताई रे हमार मोटकनवा, बगैर हम तोके देखे रही नाई पाइत, तबे हमार कौनो कामे धामे पे मने नाई लागत, तबे चली परीला। अच्छा जा छोटका जा, तू भीतरिया जा, यह रहे दिया, बड़ू जन की अपन बात सुने आइल बाटू, बड़ू जन से तनी अपने दूरे बनाई के रहल करा। या मोटकनमा, तोके अम्मा बलौले है, फटाक से जो। जात बाटी हम झिनकुआ के पापा अम्मा किहन, आ ये छोटका तू भीतरिया जा। जेठानी कम, माई ज्यादा लागत बाटिनी, मन करत बाय ने, उनका मुँहे पकड़ के नोचि लेई, जवन चपर चपर चलत बाय। हाँ, नहीं ते, हमें केहू का बात ही नाई बर्दाश्त करत रहनी अपने नैहर में, जानी ले उनकर बात कैसे बर्दाश्त करत बाटी, अब हम ही बूझत बाटी मने मने। एक जने और हइनी ललका बहिनी, उ हमसे छोटिया बाटिनी, हमार देवरानी हइनी, लेकिन त बियाहवा पहिले भइले के नाते उ हमार माई बनली बाटिनी। ए छोटका, तोहा से एक ठी बात कही? बोला हमार बड़ू जनिया, तुहू के कौनो आर्डर पे आर्डर फुरमावे के तो फुरमाई दिया, सबका फुरमानी पूरा कई दिया 10-15 दिन, ओकरे बाद सबके अपन असलियत देखाइबे। तनी 10-15 रोज में पुरान होई जाई। हाँ, नहीं तो गौवा गड़वा के मनैया का कहिहैं कि बहिनी अब तो 4 दिन नाई भइल, बड़ी खतरनाक बाय। जा तू हमार छोटका, भला तोह से कौनो काम हम काहे करवाइब? अगर कौनो काम तुहे रही तो हमसे बताया, हम करबे। तू हमें बहुत नीक लागैलू। चला, कम से कम घरन तक हमें समझे वाला बाय, नहीं सब तो बाय, जे बाय ते तो बाय, हमरे ऊपर राशन पताई लेके चढ़ी बैठत बाय। अकठी तोहरे मेहरी बाय, जब देखा तब हमरे ऊपर राशन पताई लेके चढ़ल आइले, छोटका छोटका कई के, आ छोटका के नाको दम लगाई देती बाय। तू ही बतावा हमार बड़ू जने, अबहिन हमें अइले कै दिन है घरा भइल, चरिये दिन भइल बाय, तबले के कुली दूनो देवरानी जेठानी जौन बाटिनी, कुली हमरे ऊपर काम धंधा छोड़ी देहनी। मने यहाँ तक का बड़की जीजी झाड़ू लगावे तक का नाई है, मने हम भीतरिया तक काम करबे करी चाहे जैसे। हाँ छोटका, मोटकनवा गलत करती बाय, आज ओके समझाइब हम। तू नाराज न हुआ, गुस्सा न हुआ, तू जब हंसलू न तो तोहर चेहरवा बहुत खिलाला, जब मुस्किया मारैलू न तो अवरो नीक लागैलू। जानीला हमरे करजवा पे न कहर ढालैलू, हम कैसे रहिला हम तब जानीला। अरे मोरे बड़की जिज्जी, अपने मर्दे के बड़ू जन के सम्हारा, नहीं देखा बड़ू जने का करत बाटे तोहरे रहते रहते, तोहरे जियते जी। ए बड़ू जने, तू हमार बड़ू जने बाटे, तनी अपन जबान संभाल के बोला। हम ऐसन तैसन मेहरारू नाई बाटी जैसन तू मेहरारू हमें समझत बाटा, जानला? तनी हमसे प्यार कई लेबू त का होई जाई, के जानी, तोहरे हमरी अलावा। ए बड़ू जने, तनी अपन हद में रहा, नहीं ते अब्बे हम जात बाटी, बूढ़ा से कहत बाटी। ए छोटकी, तोके बूढ़ा के नाई जाए के परी, बस हम तोरे पीछावा खड़ा होई के कुली बतिया कानी लेहनी है। अब्बे बतावत बाटी दहिजरा के पूते के नासक पिटावनिए के। ए बड़की जिज्जी, अपने मर्दे के संभारी लिया, बताए देत बाटी। आज के बाद अगर हमें कुछ उल्टा सीधा बोली है ना, तो जान लिया हम अपने भतारा के फोन कई के कही देब, गौना कराए को दहिजरू के पूते चली गई ने है परदेस। जब परदेसा जाए के रहल दहिजरू के पूते, त पता न कानी का गवना कराए के लइके अइने है, अघायल रहना है। हे गवनवा दे दे, गवनवा दे दे, गवनवा दे दिया। यहाँ सबेरे सबेरे कैसन पंचायती बटुरली बाय, ना खाना ना पानी, आधा दुआर झारल बाय, ई कैसन पंचायती होवे लगल चार दिन का दुलहिन के साथे? कवने वार से लौकत है बूढ़ा तुहे दुलहिन हमें? कवने वार से दुलहिन लागत बाटी? ये जने गहनवा पहिनले बाटी, यही के नाते दुलहिन लागत बाटी, आ कमवा त नौकरानी वाला करवावत बाटा कुली। अरे मोरे बड़की जीजी, ई तो मैं सोचत रहन बड़ी सीधावा सधिया बाय, एकरे बोलही नाई आवत, गूंगी बाय। अरे मोरे बड़की जीजी, ई तो कड़ाकुल कौआ हकनी बाय, कड़ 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 धाई लेती बाय, सबके मुँहे नोची लेती बाय। ए ललका बहिनी, तुहू चुपैया मारले रहा, यतनी बेर देखा मैटर बड़ा गंभीर चलता बाय। चला चला दहिजरू के पूते, अब्बे तुहे बतावत बाटी, चला घरा में तू। का भइल ले मोटकनवा, ई कैसन हमरे बेटउआ के बलावती बाटी? ए बूढ़ा, अब्बे अपने बेटउआ का कारनामा सुनबू ने त दांते तर उंगरी दबैबू। अबहिन बतावा, हमें चार दिन गवने नाई अइले भइल, तबले की हमार बड़ू जने बाटे, जेठी हमार बाटे, भयउ के ऊपर लाइन मारत बाटे। हे छोटकी, का एकदम जेठवा के मुड़वा कपरा पे चढ़ल जाती बाटी? त चाहे जवन जेठवा ऐसन बोलबे करी, तनकी नाई कहती हो रानी मोरी हटी जाई लगा से। ए बूढ़ा, हमें विदा कइ दिया, हम यह घर परिवार में नाई रह पाइब, हमार गुजारा नाई रही। जब हमार भतरा परदेस से आई तबे आइब, नहीं तो हम ऐसन जाहिल गवारन के बीचे में नाई अपन जिंदगी बिता पाइब। हम अपने नैहरवा में सुकून से रहब। हाँ, हाँ बहिनी लोगन, चली जाई नैहरवा त ठीक ठाक रही, नहीं तो हमरे झिनकुआ के पापा एके देखि देखि बिगड़ जइहें, हमें पूछबे नाई करिहें, बनावे खाए के परी त का से, लेकिन तो बूढ़ा से कहवाई के विदाई करवाई देत बाटी। हाँ, हाँ, अम्मा, काहे न छोटका के विदा कइ देतू? बड़ा हुटकइनी अपने अम्मा माई बीना। हाँ, पठाए दिया। देखी ले अम्मा, केहू से कुछ त कहती नाई, लेकिन त सुसुकी सुसुकी अकेला रोवेनी अपने अम्मा बाऊ बीना। तनी पठाई देबू, दुई चार दिन खातिर घूमी अइहें, जियरो यान मान होई जाई त मनो लागी। ठीक बाय मोटकनवा, जब तक कहती बाटी त विदा कइ देत। देत बाटी, जा कुल बिदाई के तैयारी करा। एक दाईं बहिनी लोगन, कैसे बिदा होई के जाए दे, हम लवट के त नाहीं आइब एह गाँव में गोड़ धरे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।